बोलत चूड़ी हमार कहे का कंगनवा, सुना ए सजनवा आजा हमरे अंगनवा हो। ए, ई का ह? काउ ह? कुछ करे के नाई बे? काउ करी? काउ करवावल चाहत हो? काउ करवावे चाहत हई? हाँ। ए, तू लड़किया हो, तोहे रोज बताई काउ करे के बा? देखत हऊ, एतना बड़ी खेती गृहस्थी ले घर दुआर, हम परेशान हई, तोहे बताई अच्छर अच्छर लिखी, ये करे के बा? तो बस हमहीं लउकती घरवा में, और ओन का करत हईन? तोहर बहू रानी, ओनके ना कह सकत हो, हमही के कुल टास रहत हो, हमही एक तोहर पतोह है का? तोहई हमार पतोह हउआ, ओ तो दुखत हईन, पेट दुखत हे भब, हा भब, तो कम से कम तू फरहर हऊ, जवन करबू अगवा अगवा, तो नहु पिछवा पिछवा लाग रही हैं। अरे माई रे, हमरो करिया बहुत तेज दुखात हउआ। अब देखा। हम का करी, हम कैसे कुछ होबे ना करी, हमार करिया में इतना तेज पीरा बा, तू अभी आई के कहत हो, तोहे जाए के दवाई लियावे के चाही, तू आके बिनु के काम समझावत हो। अरे बाप रे बाप, हम तो निराल दवाइये तोहर सबका करत करत मर जाब, और तोहर सबका बोलत बोलत थक जाब। तू सब कौनो काम किरिया के नाई हो। अब हम शादी कई के फंस गए तोहर से सबसे, अब कुछ कहे में बा नाई। चला। तू शादी कई के फसल हो ना, हम शादी कई के घरे में आए के फसल है, काहे से कि जर मरल है ये घरे में। आज उन्हें पगलू कहाँ है, आज उनसे भेंट करब, देखी कहाँ है। चला, चला। आज उन्हें बताई चला, पहले पगलू को लगा चला। ड्यूटी करत करत सरवा जीव उबियाइ गे, बिजनेस करत करत जान ले मूड़ पिराए लागे। अरे माई रे माई, सरवा साँझे 7 बजे जाइत है, 10 आवत है 12-1 बजे तक। का हो, का करत है तू? ए यार, दुकानी पर से आवत ही, का बा, किसन का दुकानी अब छोड़ा, ठीक है? हम जौन करी तौने करा। पगलात है ते, किसन तौने करा, ई का हो? लिया के चला तू हमके बम्बई, अब हम यहाँ रहब नहीं। अरे, अरे, का हो तो बतइबे कुछ? तोहरे माई के ना जरन से हम एकदम पक चुके है। तोहर माई जौन जरत ही देख के ना हमें, अब हमके ठीक ना लगत, तनको ना सोहात है। रोज माई हमार हरदम भनभनात, पता न का देख हमरे मेहरारू के ना जर बुतात रहत हरदम। सही कहत है, हमहूँ बेकार ही लागत है। लेकिन यार, एक बात हो। का? इतना बड़ा बिजनेस यार, लाखों रुपये रोज कमात है। बिजनेस के मारा गोली, ठीक है? आ तू हमके लिया के चला बम्बई, हम कुछ ना जानी। बिजनेस फिजनेस छोड़ा, आग लगो उधर, हमके ना बिजनेस का जरूरत है। अब बम्बई तू चलबा कि ना चलबा, बता दे आज कह दे से हमें। नहीं, हम तोर कहा 100% करब। हाँ तो चला चुपचाप। हाँ, हम ये घर में एक पल ना रह सकत है। लेकिन यार, बिजनेस में इतना फायदा होत है, याद आवत है। नदी गाड़ू, तू बिजनेस देखबा कि अपने माई के देखबा कि हमके देखबा, हाँ? नहीं, नहीं, हम तोके देखब। हाँ तो चुपचाप चला। चल, चल निकल, चली, बिजनेस डूबई भाड़ में जाए। आओ चल, अब जीवन में घरे नहीं आए। हाँ, घरे नहीं आवे के हैं। अरे मोरी माई रे माई, अरे मार भैया, अरे हमारे कहाँ आए है? कहाँ आए मगरमच्छ का? दीदी, अरे दीदी, कहाँ जात हऊ? अरे हम का तारी से बोल दे है तोहरे मेहरारू के, हम कामे धंधा भी एकदम बूढ़ा तू, हाँ, जबान जिन हमार उठवाओ, हर हर करवाओ। अरे बेटवा, का हम कामे धंधा बिना नाय बोल सकित? हरदम हम तोहार बात सुने सुने न तंग आ गई। अरे बेटवा, ऐसन जिन करा। अब तोहार इतना बड़ा धंधा बिजनेस बा। धंधा बिजनेस मार गोली, हमार मेहरारू सुखी न रहत, हम क्यों कुछ न मना ऐसे जिन कहा, ऐसे जिन कहा। धंधा बिजनेस तोहार बा, तू आपन छोड़ कहाँ जाबा बेटवा? हम धंधा बिजनेस भाड़ में जा। हाँ। हाँ। अरे दीदी, ऐसे काहे बोलत हऊ? हमार मेहरारू रोज एक एक आंसू जान ले ना, दिल फाट गया था। अरे बेटवा, हम कैसे रामलाल तई चला हट जा दी। नहीं भैया, नहीं। हम नहीं रहत रहत तंग हो चुके हैं। हाई कदा, हाउ कदा करैया। अब जाए जमन तंग रोवा मत। हट की, हट, तै कहाँ गई सब? अरे दीदी, मत जाए, दीदी, मत जाए। नहीं, हम जाते। हम ना जाए। हट। मत जाओ। ना, हम मगरमच्छ का आंसू जिन देखावा। अब अइबे न करब हम परदेस से। हमें छोड़ दा, हट जो। के रहा बूढ़ा के। हाँ। चल। चल। हट, हट। अरे मोरी माई। ए मम्मी, मम्मी मत रो। मम्मी हो। लाल चला गए, हम कैसे रहब? अरे मम्मी, रो मत, रो मत, चुप होइया, चुप होइया, चुप होइया हो, इहे फिर अब्बे। हमारे बिना के बा, हमार लाल चला गए। जा ही रोवा, हम जात हई। पहले तू हमार बात सुना, इहाँ आवा। का ह, बोला? ई बैठा। का बोलाऊ है? तहार भौजी भैया चला गए बाहरे कमाए। तो जानत है। अब तोरे माई के चाहे समूह बिया ये हमहू रहब ना, हमहू के लिया के चला नैहरे, और चला तुहू ही रहा। निवासा मिलही बा हम्मे, आराम से ही रहा जाई। सही बात कहत हऊ। जब भैया भाभी जौन घर दुआर छोड़ चला गए, तो हम नहु चलब सारे। का करे, हमने ही मरी। अकेले अपन खेती बाड़ी ही बूढ़ा देखें। चला, हम लोग चली। हाँ, चला। चला। आवा बढ़िया आवा, आवा जल्दी से चला और रहा रहा नाई बा। सही कहत हऊ, जल्दी से भाग चला। माई के तो, अरे राम हो राम। अरे कहाँ जाबा रे? अरे बापा, बापा। माई रे, अब हम घरे ना रहब, भैया देख अपने मेहरारू लिए बम्बई चला गए, हम घरे ना रहब, ससुरारी नेवासा पाए है, वहीं जाती रहब। अरे बहिनी, एकवा बेटवा पतोह चला गयन। अब तोहू चली जाबू त हमार त दाना पानी अपार ओन चली गइन तब ना रोकू, हम्मे का रोकत हऊ? चला हो, चला बढ़ चला। बहिनी, जिन जा, जिन जा। हम वो चला गयन, हम बहुत प्रयास केहे रोके के, ना रुकेन। हमें गोली मार के गहन, तू सब तो जिन जा। कुछ ना बुरा है, अकेले पकावा, खा, जो जो समझ में करा, हमने जाए ई भौरी चोखा लगा लो, भैंस दूध रहू। अरे बेटवा है तई ने। चला हटा, बेटवा है त का? अरे मोरी माई रे माई, अब का करी रे मोरी माई रे माई। अब तो हमें एक घोट पानी के दे रे माई। आवा। खुश हऊ न? हाँ, खुश है। रूम अपना देखा। हाँ, सही रूम बा। अच्छा लगत ना? हाँ, एकदम बढ़िया रूम बा, पंखा उंखा लागल बा, सही रूम बा। वीआईपी बा ना? बैठा, चला, बैठा, बैठा यार, जरन त खतम भई। और का, अब हियाँ देखा, एकदम आराम से रहब। एकदम शांत रहब। अब यहाँ कोई टोक टाक करे वाला ना। कौनो टोक टाक ना करे, यही बिदा आउते के ड्यूटी फाइनल कर ले है। और ठीक है, तू जा ड्यूटी, हम खाना वाना बनाए देते हैं, ठीक चला, ठीक हो, निकर जाइए, का करे टाइम बर्बाद करब। हाँ, नहीं, तू जा। जाते हम ड्यूटी। हाँ, तू जा। ठीक, हला कुल कपड़ा उपड़ा धइ ले। हाँ, ऐसन ड्यूटी आज तक केहू न करे हो, आउते फाइनल कर ले। हाँ, ठीक है, बहुत बढ़िया। ठीक, आराम से रहू। हाँ, आराम से रहू। हम चलत है। बहुत सही बात कि हम यहाँ आ गए और बढ़िया रूम मिल गल और बढ़िया से हम रहब, बढ़िया से खाई पियब, मजे का मोटाई गोराई। वहाँ त दिन का रात बुढ़िया किचाहिन मचाए रहनी है, रोज का रोज देख के जरत रही है। कुछ खहऊ में आफत हमरे रहत रहल है, अब यहाँ आराम से रह। चली काम उम कैले ही। आवा, बढ़ी आवा। आवा, बैठा। कहो, तोहरे को देखात उखात त ना आवे हैं यार। बैठा, अब्बे अइहें चाची उची होइहें, के हमरे बटबई करा। सही कहा, तो जब तोहार माई बाबू मर गए, हमरे सास ससुर, तब से बटबे की हती है। हाँ, सही कहा है। तो चाची है, बुलावत अपने चाची के। चाची, ए चाची। का जानी के आई बाटे। के हाव? अरे हम ही आई, आवा। और हो दी पूजा? और बढ़िया बा। आवा, आवा, बढ़िया हो, बैठा तू। कैसन बिना फोन ओन केहे आई गयो? अरे चाची, वो हो ना, वैसे चली आए तनी। दमादो जी आई हन का? हाँ, हाँ। जानत हऊ, सास ससुर मर गए हैं, अब हमने के रहा एक बाटे ले दे एक अरे हम ना सास है, बैठे, बैठे, अरे बैठे, खुश रहा बहनी, खुश रहा, बैठे, बैठे। अरे दमादे गोड़ नाय धरे के। अच्छा। बैठे जा, जाए तनी पानी दाना लेके आए। बैठा, ना, बैठा तू, पानी उनी ना चाहे हम लोग के। कैसन खोल खाल के लेके आई हऊ? ए नहीं, पता न का वही हेरा ढूंढत रहन। नहीं जाए पनिया लेहे आई बिटिया। पानी उनी के चक्कर परेशान जिन होवा। हम लोग अरे तू आपन बिटिया हो, मेहमान साहब ना तोहे जही ताना मरही लेके आई। अरे ना मरिहे, बैठ तू। नहीं। जाए के ना बना, अब रहे के बा, अबे चलब खा पी। बात ना समझत हो, मेहमान का कहीं आवत है, बातचीत करत जा। अब तो जाए घरे के सोचा मत तुमको। अरे का करे घरे जाब, हमरे बूढ़ा बाबू, और जब से बूढ़ा मर गए, एक 5 बीघा हवा जवन जमीनिया बाटे, हमरे तोहरे बाटे, अगर न रहत न, तो तोहरे चचियो उचियो हड़प लेही, इससे अच्छा ही छोड़ के जाए के नाई बाटे। पागल है, उन्हन लोग के हड़पे देबे हम? हमरे रहते उन्हन लोग हड़प लेंगे कैसे? तबे ठीक मारी आए है तोहे लियाए के। सही कहा थे। अब घरे ओरे जाए के बारे में सोचा मत बिल्कुल भी। अब जब उन्हन लोग अइहें बड़का भैया और दीदी, फोन ओन लगाए के बतियाए लेवा जाए, जब अगर आ जइहें तब चल जाई। अब कतौ नहीं जाए जाए, चुम्मा कहीं बनावा खा, चुम्मा रहा अपने घरे दुआरे, कतौ जाए के जरूरत ना बा। सही कहा था, इतना खेत बारी बा, चला अभी बोवा जोता रहा, मम्मी तो अपना अकेले बनाई खाए लेंगे। आराम से, कौनो दिक्कत ना हो। गए हैं चाची पानी आने, लावत हैं पीला, तोहरे ही मारी गई हैं आने, नहीं जाती ना। हाँ, हाँ, सही कहा, तू समझत है। अरे, जानत ना है, ना रिश्तेदार हैं। हाँ, आई गई। आवे में बड़न तू सब थक ग होबा। झूठे परेशान होए लागू, पानी दाना भी मना करत रहे। कौनो परेशानी नाई बहनी, कौन परेशानी, एक घोट पानी दे में परेशानी बा। और तोहर माई ओई कैसे हईन हो दामाद जी? कहो बिटिया पूजा। हाँ चाची। 4 साल तू अपने ससुरे गई हऊ, चौथा इहे चलत बा। तू कभौ फोनौ नाई किहू, मैसेजौ नाई किहू, बिना बताए आज आई हऊ, का बात हऊ, कौनो बात हऊ का? अरे चाची, कौनो बात ना, हम इहे सोचे माई बाऊ हमार मर गए हैं। हाँ, तो माई बाऊ मर गए हैं, तो हम सब तो है ने, कौनो माई बाऊ के हिस्सवा जौन बाटे, जमीनिया, खेतवा, एन्ने ही मारी लियाए का है, अब की एन बोइहें जोतिहें, यहीं रहब हमन लोग, उ कुल जमीनिया उमिनिया अपने नामे लिखवइया है। हिस्सा? हाँ, कैसन हिस्सा? अपन वाला हिस्सा। अरे, अपना बूढ़ा वाला हिस्सवा लेब ने। तोहरे खेत ओत नाई का दामाद जी? अरे, हमरे जहाँ बात बटवे की है, ई तो हमार हइये हो। कैसन तोहार? का हम सब और कुछ है का? अरे तो बूढ़ा के बिटिया है तो बूढ़ा हिस्सा लेही कि मतलब? अरे बूढ़ा के बिटिया है तो बूढ़ा के हम देवरान है, देवर है, सुत रही के है, सेवा सत्कार के है, जिनगी हम संगे रहे, कैसन बिटिया बिटियार हिस्सा लेइहैं? अरे यार, तो बूढ़ा हमरे कहे रहेन, मर गया बहिन बिट्टी त हिस्सवा ले लिही। बियाहवा करे से पहिले इहे कहे रहिन, चाची हो। कैसे कहे रहिन? एनही से कहे रहिन, हमहू से कहे रहिन, बिटिया हमने ना रहत, तन्ने नाई के रहेंगे, कौनो दिक्कत ना हो। अगर तोहरे माई जौन है ने, कहाई के होत ना लिख के जातिन बिटिया, हमें चरखा जिन पढ़ावा। यही लागे तू अपन बोरिया बिस्तरा ला और चली जा, यही तोहर कुछ बा वो नाई। अरे ऐसे का बोलत हो, हम जाब अब ना सुनू। आहो। तोहे हिस्से हम देवाई दे, तू कौने चक्कर में बाटू? तू रोक लेबू का हिस्सा अब तक बिटिये बिटिये करत रहे, ही लागे खेदब। ले चला जा हो मनई नहीं दमाद। अरे काहे चला जाए, अपने बूढ़ा के हिस्सा पर रहब। तोहरे कमाई में धुआं फूटा, मुहे अपने घरे जाके लिखाई दिया। हमरे घरे दूसर के आए कहीं रहे, ये हमरे कहीं रीत रिवाज ना है। ये हमरे माई बाप जमीन हम हिस्सा हम जात हई घरे में, दुनू जने समझ के अपन पतली डगर पकड़ ले। बस हिस्सा हुस्सा तो न जाओ, हम ही ये हिस्सा हुस्सा ना मिले। बूढ़ा मरत रहन, दमाद परदेस जात रहन, आई हो हिस्सा ले, कै रुपया लगाए रहो? ज्यादा बोला मत। हाँ, पीप बहात रहे, कैंसर भरहा, सारा पैसा हम जितने जमीन ना उतने पैसा झोंक दे, आई हो जमीन ले, ये चली जा। ना जाब, लइ जा। कहो। का? देखा तो अपने चाची के कितना नाटक करे हैं, हमरा लोग हिस्सा लेबे त मार करे हैं, मूड हमार खराब होत देखत है। तू टेंशन मत ल, लेब हमन लोग, उन्हें कहा तो चिल्ला, उन सोचत है इतना दिन बाद आइन है ना, वही बजा उन्हें ज्यादा जलन हो, सोचत रहन पूरा हड़प लेब, केहू तो बा ना आगे पीछे। चला बैग सैग धरा, बनावा, खाई जाए, छोड़ा। हाँ, ठीक कहत है, चला पानी वानी लाइक दिए रहीन। अगर पानी सानी फेंक उठाए, ना तो पिए हम। झूठे पी लिया तू, पहिले से पेट्टू है। आवा तो से देखे बैग ना उठत बाटे। पता न कैसे रहबा संगे। मलकिन, ए मलकिन, उठबे? का हो, आ गए? अरे, जब आई तब तक सोते ही रहा थे, लागत सोई बिदा आए है का? हले टमाटर। बस टमाटर लेके आया और कुछ ना लेके आया है। अरे आलू उलू होए ना? कुछ ना है, आलू उलू ना है। अच्छा, पहले बतावा। मैं एक बात कही? का? आज बहुत खुशी के दिन हो, आज हमारे ना पहला पगार मिला है। पहला पगार मिला है? हाँ। कितना मिला है? जल्दी दा। जितना कमाई था, 8000। 8000 मिला है बस? हाँ। कब है? को घरे में ना चावल है, ना आटा है, ना आलू है, ना तेल हउआ। फिर ओकरे बाद बिजली वाला आर ला ओके चाहत पैसा, दूध वाले के पैसा चाहत, रूम मालिक आर ला ओके पैसा चाहत है, और घरे में कुछ भी ना, हम का करी? इतने में 8000 में हम का करब? ला, रूमे वाले के दे दे। रूमे वाला 500 के ना चाहत होके, हाँ। ओके तो 6000 चाहत है। अब हम का करी? एक तो टंकी भी खतम हो गई, गैस भी भरावे के हउआ। हम कुछ ना जानी, इनके कहीं से पैसा लिया के दा, हाँ नहीं तले। हला कुल ले ले। इतना का हुई नदी गाड़ो, तू जाके पैसा और लेके आवा, हमके कुछ ना चाहिए, हमके और पैसा चाहिए। रूम मालिक तन कुल लिया के हमार कपार चोथत हुआ लिया लिया के, कहत हमार पैसा दा, दूध वाला पैसा मांगत हुआ, दौड़ दौड़ के मांगत है सब। और हम का खाई, इतना पैसा लेके हम ना थुआ करब कुछ खाए पिए के। फिर पगार होए, फिर देब ना। नहीं, जा कह दो ओसे कंपनी से कि हमके पैसा दे, कुछ ना हम जानी। अरे जितना काम कर भाई सीखत है, नौसिखिया आई, उतना ही देना। तू सीखत है? हाँ। 8000 रुपया लिया के इतना में का चला लेबा? इतना रुपया में हम का चला लेबा? का का दे देबा? खाओ कितना बचत है? 8000 तो एक मिला में लग जाई। तब का करी, हमरे कुछ समझ में ना आवत। तू जा काम कइ के कैसो पैसा लिया के दान, हम कुछ ना जानी। हाँ, नदी गाड़ो में कौनो इतने से इतने इतने 8000 रुपया लिया के हमें देखावत है। 8000 रुपया में हम कौन कौन काम करब? कौन कौन पानी वाले के देबै कि बिजली वाले के देबै कि रूम मालिक के देबै कि साग सब्जी लियाइब कि चावल लियाइब घरे में कि आटा लियाइब? हमार तो दिमाग खराब हो गल है। The next day. अरे माई रे। डार्लिंग, ए डार्लिंग, ए, अरे, तोहरे तो बड़ा तेज बुखार बरे, उठ, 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 उठ। बुखार कैसे तोरे इतना आइ रे? हमरे बहुत तेज बुखार, हमार पूरा शरीर एकदम पिरात हउआ। जौन कहत हई, जौन पैसवा धरे है, लाइट बिल उल ना दे है ना, चल दे पैसवा, चल तोके इलाज कराई। कुल दे आईनी। कुल पैसा देना है? हाँ, और का करब? अरे बाप रे। 500 रुपया ना रखे खर्चा पानी? ना, एको रुपया ना हुआ। कहाँ से हम ओन्हन आइके हमार कपार चोथत रहना सो, मूड़े पर चिल्लात रहना सो, उनका पैसा हम दे दे। तोके कहे रहे एडजस्ट कर धइ ले है, 500 रुपये बचाई लिए होते, अब तोर बेरामी में का करी? अब हमके कहीं से दवाई चल, अच्छा, तो डॉक्टर लगे चल, पहले समझी बूझी कैसे का होता। चल। आवा। नदी गाड़ो, हमार मोबाइल बेच के तू हमार दवाई करावत है, इलाज करावत है, हैं? अभिन त इतना कम हउआ, अभिन बाटल कहत है डॉक्टर चढ़ाओ बिदा, बाटल चढ़ाओ कहत है, सुई लगाओ भी कहत है, उ कुल कैसे होई, हैं? अरे हम थोड़ी जानत रहे डेंगू तोरे निकल जाई, डेंगू बड़ी खतरनाक बीमारी है रे। करम फूट गल एहू आई के, हम नाहीं जानत रहे कि तू हमरे संगे ऐसा ही करबा, त हम अइला ना होई। त तहीं झगड़ा कर रहे, तहीं कर रहे झगड़वा, तबे तो हम लिया के आए तोके। तबे तो लिया के बढ़िया कमाइए करत है। लेकिन तू शांत रहा, हम तोहे ठिकवाई देब, भले मैं कुछ भी करे को, लेकिन तोहार हम इलाज कराई। हम कैसे मानी कि तू हमें ठिकवाई देबा? हाँ? हला अपन रिपोर्ट पकड़ा, हम जाते ही मांगे एक मिला से, पहचान बा ही अपन, ठीक हो? कर्जा हम लेके आवत ही, तोहार इलाज पक्का करे, तू आराम करा, आराम करा, आराम करा। नदी गाड़ो जा देखी के तोहे कर्जा दे वाला, कर्जा से अब हमार दवाई होई, उहो आज ना त कल कपार लगिहैं चोथै। ड्यूटी के समय होई है ना, है तो सेठ आज तो पगार काटी के छोड़े, सार मारू देखा पड़ा। भैया, भैया। का बा भैया, बोला यार, मर्दे तू पड़ोसी है हमार परदेश में, तू का दिक्कत बा तोहे? तोरे लगे कुछ विपद लेके आए है। तू बताए तो पहले। हमें 20,000 रुपये चाहत रहा, मेहरारू के डेंगू होई के बा, प्लेटलेट अगर पूरा घट के बा भैया, 20,000 व्यवस्था कर, कैसे देत भैया? बात ना निकरत भैया, रोवाई खाली आवत है। एक शर्त बा भाई। शर्त तो भैया जवन होए कुल मंजूर बा, लेकिन हमें 20,000 दे दे भैया। अगले महीना हमें 1 तारीख के पैसा जरूर चाहे, हम 20,000 दे देब। अगले महीना के ना भैया, हमें तू खाली एक दिन भी दे दे भैया, हम तो पैसा दे देब। चलो ठीक है। ठीक है, आधा परसों ले जा भैया। ठीक बा। ले हऊ है, हम तो कहीं फोन ओन पे मारबा। नहीं, गिन ले रुपया। ले 20,000, हाँ। 20,000 पूरा? हाँ भाई, पूरा गिन ले। भैया, 20 ठे ज्यादा, अब हम काहे बेईमानी करी? ठीक हो, चल। भैया, हम तोहर एकदम एहसान हो। वही दिन हम पहुँचब, नाहीं तो इतना समझे रहो, वही दिन हमें बहुत बड़ा काम बा, नाहीं तो हम टोपी उचार लेब। ठीक है भैया। हम हल्का आदमी जिन समझे। ठीक है भैया। हाँ। ठीक। रीना, ए रीना, उठा, उठा, कुछ आराम भा कि ना? तनको आराम हमरे ना होत ह। तो हम ई कहत रहे ना, चला, ये पैसा मिल गए, चला भैया, तोहार इलाज कराई अच्छे से। उठा, उ कुल रिपोर्टियो उपोर्टियो ले चला, बाई चांस केहू और देखे तो चला आओ, चला। बतावा, बुढ़ौती में अब हम रोटी पोई, खाना बनाई, तब हम खाई। हमार साथ देवे वाला, एक घोट पानी देवे वाला केहू ना। हे भगवान, कैसन हमार नसीब बा, दू दू ठो बेटवा पतोह रहि के। हाय हाय, हाय राम, हे भगवान, ई सुख सुविधा हमें कई के का किहेन हमार लड़किया, इतनी बेला हमार साथ छोड़ देहेन, हम अकेले पकावत है, हम रोटी पकाइत है, हमसे खवात ना बिने, बाल बच्चा परिवार का अकेले। हे राम, कवन दिन ई हमें किहे है। भैया लोग हमार रहन, हमार साथ देत रहन, दुइ कौर उ सब खाइत, हमहू खात रहे। हमें ये अच्छा नाहीं लागत। हे भगवान, जाए द, होई गे बा, जाई देखी पानी लेता आई। हरे राम, जात है कुछ सब्जी उब्जी तोड़ के लेके आई। अरे माई, अरे माई, अरे माई, अरे माई, अरे माई। सरवा काम धंधा बड़ी मगजमारी छे। कैसन भैंसो माई गिरत चली, ओके उठाई उठाई देई ते तनी। हाय, हाय। अरे हे माई, अरे बुढ़ा माई, उठा तनी ते। अरे भैया। अरे उठा ते। अरे भैया, उठावा ता, बड़ा घाव लगा, उठा बेटवा, हरे राम हो। जाए दे बुढ़िया के, दुइ बेटवा एकर खुदे ओके छोड़ के चला गए, का हम उठा अरे गोड़वा टूट के बाटे। परी रहा बूढ़ा। तै उठाए दे बेटवा। अरे राम हो, जब हमार लड़किया ना हमें काम देत हैं, त बेगाना काम देही। हरे राम, अरे उठाए दे रे, हे भैया, हा, गोड़वा काम नाई करत रे। हे हो। का हो? तनका हमके कतौ घुमा उमा देता, जब से बीमार रहे ना, कतौ घूमे ना रहे। चला, एमा कवन बात बा, बिहाने तोहे ले चलत हई। दरवाजवा खोलबे रे, दरवाजवा खोल। जा देखा तो। बहुत बौराई है तै। अरे भैया। एक दिन भैया कहे पैसा लेके रे सारी, एक महीना 5 दिन होइ गया, अबे तक देहे ना। ए भैया। सब चुप रहो तै, हट। तो हम मेहरारू को ना मारे चाही। का रे, पैसा देबे नहीं सारे? नहीं भैया, पगार हो जाए, दे दे मोर भैया रे। अरे भैया रे, भैया रे। सुना भैया, सुना भैया। अरे भैया। चुप रह पहले, हट जा, हम महिला के ऊपर हाथ ना उठावे चाही। भैया, सुना ना, पहले सुना हमार बतिया कुछ, हम तोर पैसा दिवा दे, 1 घंटा का टाइम दा। हाँ, 1 घंटा की, मेहरारू सही कहा, 1 घंटा टाइम देत है, ओकरे बाद पैसा दिए, 1 घंटा के। जा भैया, 1 घंटा के बाद दे। एक बात सुन ले, 1 घंटा, 1 घंटा, ओसे ज्यादा एको सेकंड घंटा में दे दे हम तुरंत आवत ही चाय पी के। का रे, 1 घंटा में कहाँ से देबे पैसवा? हमें ले चला बेच दा, मैं दे दिया पैसा। हम कहा सुधार, सुधार मत ला, कोनो कमाए जाके रात दिन ड्यूटी कइले होता तो पैसा मिल गया हो। हे, हम एक बात कहा था ने, 20,000 कमाए में हमें कम से कम 5 महीना लागे। सोचत है यार, रतिया में निकर चला, भाग चला घरे। का? घरे भाग चला भाई, हम मार के बड़ाई। सही कहा था। हाँ? चला। भाग चला घरे। बैग उठावा, चला। देख, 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 बाहरवा हमरे हदा सोत बा ना ने। देख, देख। नाही, आवा जल्दी लेके बैग। हाँ? नाही, कोई ना बा, आवा। भाग चली घरे। हाँ, आवा। लइया जल्दी जल्दी रखा। ले जात ही धरब भाई। बाथरूम बनवावे के बा ही ईटा से। बाबू हमार गिरवाए हन इतना पैसा लगवाए के। ईटवा हटावत हन। कैसन अरे, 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 कैसन कहो हे, अरे हे। कैसन ईटा छुअत कहो हे, चाची, अरे। जौन दमाद है ना, कैसन हमें मेरा गोड़ धरे, गोड़वा धरे, मुड़वा नाहीं, मुड़वा उतार लेत, मनई नहीं चला जाए ऐसे। अरे। आई हन ई क्या? और लैट्रिन? अरे लैट्रिन बनवाए जो हम कहाँ ये नहीं, घूम दे चाची, और चाची ना रहा कर बता तो। अरे, अरे, ये चलो रे। अरे। हिस्सा तोहे लेवाई देब हम। अरे, अरे। ईटा, ईटा लेबो? अरे, ईटा लेबो? अरे, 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 ठेकान ना बाटे। भागियो, भागियो। दूधवा हमार गिरा दे। आवत है, आवत है। हम कुकुर देख कहाँ से तोहर जवन फजीहत करब, एक पर काम छोड़ब ना। हमारे बाबू की ईटा हो, बतात है। अब तोहर अरे, पकड़ो। जाई हम। अरे, पकड़ो। अरे, पकड़ो। अरे, बड़े माई। अरे, भाग जा रे। मारो मत, मारो मत, हट जा। मारो। मारो, मारो। खड़ी रहा, खड़ी रहा, आवा। आ तोहे मरवाई देत हवा। मारा चैला, चैला नैहर भुला जाबू, हमार दूध गिराई दे सीटे। दूध देख खमावत है। दूध अरे हमार हमरी गिराई दे माई रे। ई पगलाई अब हमार चचीवा लागत बा। मलकिन? का? बैठा। लागत ही नेवासा के चक्कर हमार तोहर मर्डर होइ जाए। ऐसन काम करा, जल्दी करा, अटैची कौनो हिसाब दे के भाग चली। अरे हमरी माई। अपने घर ठीक बा, है ना लेब नेवासा। हमसे ना उठी जा तू, तू ही लेके आओ तो हमरे बड़ा डर लागत बा। जा, जा। हाँ, जा, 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 निकाल के लेके आवा। अरे हमरी माई रे, हमार चचीवा एकदम पगलाई के बाटे, मार दिहस रे, कपरवा बरवा नोच लिहस रे। अरे माई रे, देखे सोकेस तो ना है ना? नहीं, नहीं, भाग चला, जल्दी करा। अरे भाग चला, आज मर्डर हो जाए। भाग चला, भाग चला। अरे माई, हे माई, माई, कैसन सोई है ते दिना में? अरे भैया। का भा? तू सबे छोड़ छोड़ गया, हम तो गिर गए, गोड़वा टूट गया। अरे मोरी माई रे माई। भागत गया। कैसे का भा, तब तोर कैसे इलाज उलाज भा? हमार भैया हम बोलाए रहे, आए रहन। अरे अरे अम्मा, हम अरे मंगरू अंगरू ना बोलाए ली गाँव देश की ही। भैया कहाँ सब कहाँ है? इनकर बेटवा छोड़ के चला गए, तो हम सब का करे का? हे माई, हमने के माफ कर दे रे। हाँ अम्मा, माफ कर दे, जितना का मसाला ना उतना का मुर्गा। हमने ना जानत रहे माई, तोके छोड़ के चला गए ऐसन महतारी के। कष्ट हो गया। आपन इतना बड़ा बिजनेस छोड़ के चला गए माई, हमने रोवत रहे इनकरे डेंगू होई। ए माई। माई हो। माई, ये तो रे। अरे भैया, इतना तोहर सबके मेहनत के है, इतना विनती के है तोहसे सबसे, हे भैया, जिन जात जा। नाहीं माई, अब तोहर कब्बन छोड़ के जाब। का भा तोहरे? हम तो गिर गए, हमार माई, अगर अरे जे बाप रे बाप, माई गोड़ टूटी भैया। अब हम सुने माऊ, माई हो, हाँ। अगर जे माई बाप के छोड़ के जाए ना, जीवन में सुखी न रहे, ई तो जान ले। हमहू बहुत बड़ी गलती करे भैया, ससुरारी भाग गए रहे, वहाँ जौन हनकर चाची बड़ी मार मारी, चल जा, चल जा, इटा, इटा। माई के छोड़ के जाबा, माई तब तो हमेशा जीवन में दुख ही दुख बा। हाँ भैया, कतौ न जाए माई छोड़ के। ए अम्मा, अब हम कतौ ना जाइब छोड़ के, तो हमें माफ कर दा अम्मा, तोहरे गोड़े गिरत ही। माई, माई, माफ कर दे, माई, माफ कर दे। अरे भैया। इतना बड़ा धंधा बिजनेस छोड़ के चला गए माई। जा माई अब। आय हाय, अब तो हथवा गोड़वा टूट गया। लौट अम्मा, तो हम सुई दवाई कराई, टानिक शीशी चढ़वाई, तो कुल चढ़वाई, अम्मा, तो ठीक कराई के रहब अम्मा। अब अम्मा, हमके एक बार माफ कर दा। अरे अम्मा, मोर भैया, अम्मा ना। हमार बाल बच्चा है, कुल माफई बा, ई बात नाई बा। डॉक्टर बुला दो, दवाई ववाई दे दे। डॉक्टर बुला के लिया अम्मा। नाई माई, दवाई चलत है। हैं? चला जा घर में कपड़ा सब जने उतारा। चला। अब माई के देख रेख हम करब, चला। अम्मा, तो चाय बना के माई, हमने तुरंत आए, अब तोरे लगे लगे रहा। जा, जा। बेटवा, अपन तो कुछ चाल गलती करे, कुल माफ है का।